भइया लोग, बहिनी लोग, आज होइ सकत है जुगुर छल्ला के पार्ट वाइज वीडियो ना आए पावे, काहे से कि उनके कान पिरात है, दवाई खा के लेटी हैं। सही में कही जात है, हकीकत के बात है। हाँ, तो हमरे लोग कहें चली नमो वाला वीडियो डाल ली। भइया लोग, अबहियों बहुत जने छूट जाबो, बहुत बहिन जी हमार छूट जइहें, लेकिन कौनो बात नाई है, आगे सबके नाम उतारत जाब। हमेशा जिला लगावल करेउ आप लोग आगे। हाँ, कौने गाँव से हुआ आप लोग, गाँव का नाम लिख दिया करें। अब अगर शहर से हो तो शहर का नाम लिख दिया करें। हाँ, पता के साथ दिया जाई नाम आप लोग। हे जिज्जी, बोलो बिना देर किहे जल्दी जल्दी। हाँ भइया लोग, जल्दी जल्दी बोल दीत है, काहे से कि अभी एका एडिट वेडिट कइके डरहू खाया जाए। सरिता मिश्रा केरल जाए का बधाई दिहे रही, सूरत से ही जुगुर छल्ला का बधाई दिहे रही, प्रतापगढ़ कुंडा से। सचिन शेखर, जिला प्रतापगढ़, वीडियो रोज देखते हैं, कमेंट नहीं कर पाता हूँ। शाइस्ता खान के आईडी से मुस्कान और साजिम, जिला सुल्तानपुर, दादी को बहुत पसंद है इनके वीडियो हमरे लोग का। रुबीना नाज एप्पी हैं बनारस से, जुगुर छल्ला का बहुत बड़ा फैन हैं रुबीना नाज। अर्चना यादव हैं गोरखपुर से, किशन साहनी के आईडी से प्रियंका साहनी आजमगढ़ से, दोनों लोग रोज वीडियो देखा हैं। सतीश वर्मा भैया जी हैं बहराइच से, मुबारक अलीफी के आईडी से नसरीन फातिमा शाहपुर से, अंकिता श्रीवास्तव जुगुर छल्ला के फैन हैं, अयोध्या के हुए। फराह खां शाहजहांपुर से, बहुत पसंद करेनी हमरे लोग का वीडियो। पूजा सिंह डुमरिया डीह बनघुसरा गोंडा से। शुभम यादव आजमगढ़ से हैं, नंदनी यादव पता नाई लिखे ही, लेकिन लिखे ही पूरी फैमिली वीडियो देखत है। और निखात परवीन जिला बलरामपुर से, अभिषेक कुमार गोरखपुर से, वीडियो बहुत अच्छा लगता है लिखे हैं। अर्चना जिला जौनपुर से, शुभम यादव आजमगढ़ से, रामबली यादव जिला आजमगढ़ से, सरला चौहान के आईडी से, अभिनव चौहान बाराबंकी से, और एक जनी हुए बहिन जी समा परवीन जिला मिर्जापुर से, कृष्णा गुप्ता जिला गोंडा से, बहुत अच्छा लागत है वीडियो। सद्दाम खान भैया जी हैं जिला बलरामपुर से, और राम पुनीत निषाद बस्ती पोखरनी से, सत्या तिवारी भैया के आईडी से, मानवी तिवारी सूरत गुजरात से, बेहस्तम। अब विवेक सोनी के डिस्प्ले खराब होइ गए रहा, यही ले वीडियो नाई देखत रहे, बहन जोत गौरा चौकी। हाँ, रूबी सोनी दिल्ली से, जुगुर छल्ला का वीडियो बहुत अच्छा लगता है लिखे ही। उधम सिंह के आईडी से अपर्णा सिंह जिला बस्ती, अशोक तिवारी की आईडी से आराधना तिवारी मुंबई थाने से, और मिस सिगरेट की आईडी से जूही पांडे संत कबीर नगर से, ममता दीक्षित जुगुर छल्ला बहुत अच्छी लगती हैं, स्वर्ण जयंती बिहार कानपुर से हैं, ऑफिशियल संध्या की आईडी से साक्षी अमेठी से हैं, फरजाना सिद्दीकी जुगुर छल्ला बहुत अच्छी लगती हैं, ये लिखी हैं लखनऊ से, और रेनू राज अयोध्या से हैं, जाकिर खान बलरामपुर से हैं। पूजा कुमारी बहिन जी ही जिला बस्ती बड़ेबन से। हाँ, अभिषेक पटेल जिला बस्ती, इमरान अली के आईडी से अफसाना जिला बलरामपुर भगवतीगंज, प्रीति शर्मा गोरखपुर से, सरफुद्दीन खान बराबर कमेंट करालें। अमन दुबे भैया जी हैं, डीपी लगाए लिहो भैया, इस समय डीपी नाई लाग है आपके, बराबर कमेंट करालें बराबर। आफान चौधरी के आईडी से इकरा गोंडा जिला, क्वीन बर्ड ऑफिशियल के आईडी से गुड़िया सिंह अयोध्या से, और सौमित्र पाठक की आईडी से रंजना पाठक चेन्नई से, सुनीता पटेल बनारस से, चेरी सिंह के आईडी से संगीता सिंह गांव लखनऊ मुंबई में रहती हैं। अरे बहुत बहुत कमेंट करई नहीं है। सुनीता पटेल बनारस से, ओ फिर वो बोल दिहन नमवा। अरे भैया लोग, आप लोग सोचत होबो आज कुछ बोलत बतुआत नहीं, सब जनी खाली कमेंटवे करत जाती, कमेंटवे करत नहीं जाती, कमेंट करे वालन का नाम बोलत खाली जाती। ये का करा जा भैया लोग, अगर हमरे लोग बोले बतुआए लागित है ना, तो बहुत जने छुट जाल करत है, तो बदियों कमेंट कराला मेरा नाम नहीं ली, तो वो सोचित है कि छुटे ना पावे और छुट जइहें तब्बो बहुत जने भी 500 जने का नाम लिया है, लेकिन अब वीडियो दर वीडियो, वीडियो दर वीडियो पड़ा करी ना, तो सबका नाम वहीं सुने मिल जाई। हाँ, बचा खुचा जे हाँ सब का। रूपम दुबे गोरखपुर से, चंद्रा बहन के कमेंट तो रोज आवत है भैया। महताब अली भैया हैं, महताब आलम भैया बहुत कमेंट बराबर कराला, सफा वफा आदमी इन्हीं घर के हुए, सफा सबा ये सब नमवा है। अभिषेक तिवारी आपन पता नाई लिखे हैं मालूम, रोज कमेंट आवत है इनका। अभिषेक तिवारी का तो रोज कमेंट आवत है, लाल कालम पहिने हैं टाई लगाई के, गटैया टेढ़ के डिपिया लगाए हैं। भैया गटैया सोझ के डिपिया लगाई लिहो। दिव्यांश बरुड़ थरौली नौगढ़ सिद्धार्थनगर से, थरौली गांव वाले देखो दिव्यांश बरुड़ के नाम हमरे चैनल में लई गए। डी कार्टून चैनलवा के बहुत बड़ा फैन इनहू हैं दिव्यांशो। राजेंद्र कुमार के आईडी से अनन्या मानवी कुलदीप पटियाला पंजाब से। हे भैया एक जने हुए ना स्कैंड गेमर 123 के आईडी से, जाहिद खान बाईदा से। रेशमा अंसारी यप्पी का बराबर कमेंट आवत है। फरीहा खान नूर खान के आईडी से, प्रिया कार्टून चैनल से लड़ाई कई के आही। फरीहा खान एक जनी बहिन जी नूर खान के आईडी से हुआ फरीहा खान, ये प्रिया कार्टून चैनल वाला हमरे वीडियो का पूरा नकल कइके वीडियो डारत हैं। तो ये गए रही कमेंट में कुछ कहीं, तो उ प्रिया कार्टून वाली इनसे लड़े लागी, तो गाली वाली देवे लागी, तो वही के जवाब मा एनहू गाली पुतरी। बहुत लड़ी भैया यह चैनल के तरफ से, बहुत बड़ी फैन ही लागत है। मने लागत है काव, सीधे कमेंटवा में जब प्रिया गरियावे लागी तो प्रिया का जवाब दिही कि गाली क्यों देती हो, कहीं हाँ एचडी का नकल करती हो। हे रिंकी रिजवी, मुनमुनवा के खालो कौनो से लड़ लिहे रही कि तुम नकल करते हो एचडी कार्टून चैनल मूवी का। कहीं आधा वीडियोवा देखन छोड़ के भाग गया। हाँ, इंडियन यूट्यूबर खुशबू गुप्ता फैमिलिया का पूरा डीपी लगाए ही। इंडियन यूट्यूबर खुशबू गुप्ता, आपन लिंक आप भेजें, देखी बताई आपके लिंक का नाम, कई लोग आपका वीडियो वीडियो देखत है, कई जने नाई। रुबीना शेख, रुबीना शेख अपनी ही बच्चों के साथ, अपने लड़कन के साथे डीपी लगाए ही। कहाँ से हुआ जिला नाई लिखी। अगर केउ जिला लिखतो हो तो उ वाला कमेंट हमरे लोग के सामने नाई पड़त है, और जहिया उतारे चलित है तहिया केउ केउ जिला लिखे रहत है, और वही दिन कहियो आप लोग जिला लिखत हो, कहियो भूल जात हो, खाली नमोए लिखत हो, और कहिया नाम उतारी उठे कमेंट करे वालन के कौनो पता नहीं नाते हमेशा कमेंट में जिला आगे लगाए दियल करें कि जोने हमरे लोग का दिक्कत ना हुए। अगर हमेशा गांव जिला के नाम रही तो फिर दिक्कत नाई हुई, पूरा नाम बोलब, और नाई तो कहियो कहियो आप लोग लगावत हो, कहियो नाई। अब का पता कहिया उतारा जाए नमवा। दिव्या दुबे अनपरा सोनभद्र से, जहाँ से लइटिया के टवरवा और मालूम है। नाजिया खान बहिन जी के हमेशा कमेंट आवा करत है, रूबी भट्ट के बराबर कमेंट आवत है, शिव कुमार भैया के बराबर कमेंट आवत है, अजय शुक्ला के आईडी से सक्षम सोनम शुक्ला कौशाम्बी से, अभिषेक कुमार बराबर कमेंट करत है भाई अभिषेक। एक जने और हैं अभिषेक तिवारी मुगल सराय से बराबर कमेंट करत हैं। प्रमोद सोनी रोड कैंप बच्चा बियावा, ओहो गलत बोल दिहन। प्रमोद सोनी, रोड कैंपस जो ऐसे कुछ लिखा है, बियावा चौराहा सिद्धार्थ नगर, प्रमोद सोनी हुआ वहीं का। प्रताप सिंह के आईडी से पवन सिंह महाराजगंज से हैं, दादा गेमिंग के आईडी से अरबाज खान मुंबई से हैं, खलीलाबाद केके के आईडी से उनका वाइफ वीडियो बहुत देखत ही, पीला रंग का साड़ी पहने ही, खलीलाबाद केके ऐसे कुछ लिखे हैं आईडी में अपने। इस्माइल चौधरी मुंबई से, बाबुल्लाह मनिहार, स्मार्ट राज टाइगर जी के आईडी से, बाऊ अंग्रेजी में नौवा कान के लिखे है, जानी नहीं पैबे, कानपुर से हैं। भैया हमरे लोग का 16 दाई नाव पढ़ के सुनाई गया रहा, लेकिन तब्बो गड़बड़ाई दी थे कहूँ कहूँ, माफी दिहो। पी राम के आईडी से मुस्कान जिला बस्ती, चेत राम यादव के आईडी से मंजू गोंडा से हैं, लिखे ही आपका कार्टून अच्छा लगता है। अनन्या शेख के आईडी से आयशा जिला बलरामपुर। अरे हमहू बोल लेवे दो एक दुई नाम। अंश पांडे जिला सिद्धार्थनगर से, शुभम कुमार बस्ती से हैं, शिवानी यादव के आईडी से मायरा का बर्थडे रहा, बसंतपुरा से हैं। जन्मदिन बहुत बहुत मुबारक हो आप लोग का, आप लोग का। एक जने का जन्मदिन है, अब आप लोग का सबका कह दी। भैया लोग, आपो समझत होबो, आपो सब की कितने जल्दी में हई, मजा ले ले नाम नाई लेत ही, वीडियोवा बड़ा लंबा होई जाई और सब जने छूटी जात हो तो अच्छा नाई लागत जे कमेंट में कह देता हमारा नाम छोड़ दी। धर्मेंद्र कुमार बनारस से, सायरा सिफा के आईडी से, रैयान खान जिला बस्ती गांव रानीपुर, रुचिका साहू नेपाल से, अलूबीन खान के आईडी से इनाया बस्ती से हैं, बड़ा बढ़िया नमो है इनका, हमें लागल इनाया। निघाट के आईडी से अनीसा चौधरी मुंबई से हैं, अनुज कुमार निषाद के आईडी से निधि गोंडा जिला से हैं और सारिक शाह की आईडी से मुस्कान जिला बस्ती, राजू गुप्ता जिला गोंडा, बाबा स्वीट हाउस मिठौल बाजार सिद्धार्थनगर से अंकित, बराबर कमेंट कराला अंकित। शुभ यदुवंशी छलावा प्रयागराज से, शिवाकांत तिवारी धानेपुर गोंडा से, शिवाकांत भैया का बराबर कमेंट आवत है चाहे जौन होई जाए। इस्माइल चौधरी के आईडी से सकीना, सुमन चौहान मुंबई से, कार्टून में अभी नई ही, लिखे ही कार्टून में अभी न्यू हूँ। अंजलि यादव लखनऊ से, विष्णु लक्ष्मी मिश्रा की आईडी से लक्ष्मी मिश्रा गोविंद नगर कानपुर से, और डिम्पी 0996 डिम्पी कश्यप मुंबई से, बर्थडे रहा, जन्मदिन का हार्दिक शुभकामना आपका। गीता गुप्ता गोरखपुर रामपुर बुजुर्ग से, सपना त्रिपाठी के आईडी से अनन्या लखनऊ से हई, और जेएमके पावर के आईडी से अंजलि तिवारी इंदिरा नगर लखनऊ से, दादा गेमिंग के आईडी से अरबाज खान मुंबई से, अनवी व्लॉग बलरामपुर से, समा परवीन विंध्याचल से। अरे वाह, विंध्याचल का कमेंट आएगा, नाम जरूर लीजिएगा नहीं तो खैर नहीं। अरे बपई धमकी दिए ही। रंजना केके की आईडी से रंजना बहन जी अम्बाला पंजाब से, गेमरस विद वाई के आईडी से रीना यादव बम्बई से, रविंद्र चौधरी के आईडी से आयुष चौधरी, दिव्या दुबे अनपरा से सोनभद्र जिला, सलमान खान की आईडी से मरियम लखनऊ से, अभिषेक पटेल बस्ती से, आदि के आईडी से आदित्य प्रताप वर्मा सिद्धार्थनगर जिला से, अलूबीन खान की आईडी से इनाया, दुई दाई नाम बोल दिए नन्हू का भुलाई के। और ये अलूबीन खान के आईडी से जौन इनाया अंसारी कमेंटवा करे ही, आईएएस के तैयारी करत ही, लिखे ही आशीर्वाद चाहिए। हमरे पूरे टीम के तरफ से आपका आशीर्वाद है कि आप जल्दी से आईएएस बन जाओ और हमरे झिनकुआ का नौकरी लगवाए दिहल जाई। हाँ, यो हमरे मुनमुनो का और एसडी कार्टून मूवी चैनलवा का मिठाई जरूर खवावा जाई, जहाँ कहा जाई आई जाब गाड़ी में भरी का। पहले आप आईएएस बन तो जाओ, हमरे लोग का बहुत खुशी होई, सबका होई। बने के बाद भुलाए ना जावा जाई हमरे लोग का, कमेंटो में बताए दिहा जाई बनिगन। इमरान अली के आईडी से अफसाना भगवतीगंज बलरामपुर से। अब भैया कमेंट आज खत्म, जे बाकी हो फिर नाम उतारी जाई, फिर बोल जाई, जिला के साथ जरूर लिख्यो। हे भैया, गाँव का रहल करो तो गाँवों का नाम लिख दिया करो, ऐसे पता चल जाता है कौने कौने गाँव से कमेंट आवत है। अब चला जात है, अब बस संझा की वीडियो परी।